लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? भैया, केउ बा? ए भैया। का भैया? भौजी, कहत है मीटर लागत बा। मीटर? हाँ। केस मीटर है? हे भैया, हे काहे के काटत हमार लाइट ये? अरे नया मीटर लागे, नया मीटर। ये केस नया मीटर लागत बा? हमार वो पुरनके सही बे। अरे जानत हू, नियम बदल गया भाई, स्मार्ट मीटर नया लागे, जानत हू। ई स्मार्ट मीटर है, मतलब एमे लिमिट है, जितना यूज करबू उतना बिल तहार आए, जानत हू? हाँ। लेकिन लगाओ जिन भैया, भाई हमारे मालिक बाटन ना, जब आएंगे तब लगाउब। अरे मालिक से का मतलब बाटे, आज ना 10 रोज बाद तोका लगावे परबे नहीं, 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 हम बिना मालिक से पूछे थोड़ा ना लगावे देबे। क्या बात कर रहे हैं? अरे अगर ना लगावे देबू ना, FIR कइ देबे, तो ओकरे बाद लगाबू ना, कैसे कैसे ना लगवाबू, बतावा? लगावे के परबे करे, आज ना 10 रोज बाद, अगर 10 रोज बाद आऊ ना, तो 1000 रुपये दे के परे, फ्री लग जात। बात तो सही। भैया देखा, हमारे मालिक कहीं तबे लागे, और लागे हो गया ना। रात दिन लगावा, ओकरे बाद हमसे 10 रोज बाद आउब, तो 1000 रुपये देबू। कुछ भी हो, लेकिन लगवाओ ना, मीटर हमार वही लगाओ पुरनका बस, चुप मार के। अरे कहा तो ये भाई लगवा ले, नया मीटर लागत बाटे, लगवा ली, फायदा भैया, बाटे। जब हम कहा थे, का अपने जबरदस्ती करता है? ना तो भैया, बन जब 1000 जाए ना, तो पता लागे। चलो ठीक, लो, पकड़ा, हाँ, तू जा लगा। घरे। ला। हमार वो सेट करा सही से। ए, सेट कर देन, जा। ला। चला। अब 10 रोज बाद फिर ना, फिर बुलाबू। हाँ, हाँ, जा, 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 जब काम लगे तब देखा जाए। आए हैं स्मार्ट मीटर लगावे।